कुसुलियन का हम बिन डाई, अब बिन के बनिवन का बेच ली। अब कौनो नात बात आवे तो कौन से व्यवस्था कराई कुछ खाए पिए के, तो कौनो दिखाए तो। काव काव करी अकेले हमें बतावा, घर अब हमरे केहू दिखाई नहीं पड़ते, न कौनो नाते बात आवत है, न कौनो घर के मनई ना आवत है। बतावा ले हम काव काव अकेले कह जाई। ये भैया आज जात ही नाना के, चला जाए यार, कुछ बर विदाई मिल जाए, टाफी वाफी खाए भरे। का नाना, ई बतावा। हाँ भैया, आ गया आती। हाँ भाई नाना, बगिया में का करता है? अरे यही में कुसली फोरत ही, लखत ही, कौनो बनिवा आवा तो बेच ली। काहे बेचबा? दे दा, हमका ले जाई, मम्मी मगाए हैं। का का ले जाबे तू? ये तेलवा लइया, प्रयाग दे दा बस। तेलवा ले जा, कुसलिया रहा द्या। कुसलिया ना लिया, ये तेलवा लिया, पुड़िया खाबे हम ना। पुड़िया खाबे तो तेलवा फिर मंगवा दे तुका। नाही, हम ले जाब ना। नाही, कुसलिया जिन ले जा भैया। कुसलिया ना ले जाब, तेलवा प्रयाग हमका दे दो, ले जा। अरे ये का ले जाबे, तेलवा तोका प्रयाग पहुँचवा दे। ठीक है नानी। हाँ, कुछ खाए पी लिया। पुड़िया खाबे बस। पुड़िया खाबे बस? हाँ, बस और कुछ नहीं। पुड़िया खाबे बस? हाँ, बस। तो पूड़ी सब्जी तो हमरे हइयो नहीं। ना, सब्जी ना खा, पूड़ी। चला ठीक है, तोका पुड़िया खवाओ। खा दे नाना। हाँ? अचरवा बनवाया है। अरे, हम वहाँ सब की इतना फरा रहन भैया, लेकिन सब गिर पड़ा। अचरवा वो दे देते, हमको तनिक ले जाए। तनी के तो देखे के परे, कतो होए तो मंगवा दे। लेकिन अब घर में पता करे के परे, का है, का नहीं ना। नहीं नाना, बिना ले जाब ना, हमका चाहिए यार। चला ठीक है, देखब जौन मिले तोका देवाऊ भाई। ठीक है। अब नात ये है, इतना प्रेम से आया है तो कुछ ना कुछ तो खवाउबे करब, ना होए तो सूखा रोटी न खवाऊ। ठीक है नाना, ठीक। कहा थे नाना। हाँ भैया। आम खाए के मन कहता है मैं। आम खाबे? हाँ। अजुए? अरे अबहिने खाबे। अबहिने खाबे? हाँ। तो जाते नहीं, मंगरुआ वाले पेड़वा में बा, बड़के में हिलाए के खाई ले, का केहू देखत है? अपने पेड़वा में ना फड़ा ना। अरे तू पेड़वा जान ले अपना या, का केहू हुआँ है नहीं। कौन कहती है नाना, हम अरे यही कहती है भाई, चला भाई बगीवा में घुसबिया भाई, तोका सामानवा मिले। नहीं नाना, तू उधर ना जा, तोरे गाँव में कुकुर हाँ खेल लेते सारे। कुकुर उकुर कुछ ना मिले। वही ठिया तोका पेड़वा में मिले, जा बढ़िया हिलाई ला, केहू है नहीं। अब बता दे केहू हो, कह दे हमार नाना भेजे हैं हो, कौनो डर परी है। ठीक है नाना, जाते हैं। हाँ ठीक है, जा। कौन बगिया है, वो वाली? हाँ, हाँ, वही, वही में चला जा। हाँ, हाँ, ठीक है। झुलनी के रंग सोचा हमार पिया, झुलनी के रंग सोचा हमार पिया। का बाबू, बहुत बढ़िया गाना गावता है। हाँ यार, तुझमें घूमत हा, बेरन परी नहीं न खेते में, सबके बेरन परी गया है। कम कम ओका गोड़ जड़ते परियात बेरनियत भाई। ठीक है बाबू। और घूमे छुट्टी न पउबिया, कोने बीच में डरबे बेरनिया। ठीक है बाबू, वही कहा तही, हाँ। जो ना परे पेड़वा है अमुआ के, हाँ। ओमा सब गदेलुआ है, सारे लउवे तोड़ डारत हैं अमुआ। मारा सारे गिराए के। हाँ। हाँ। एक का जो उधर की नात जावा है, वो पेड़वा में परका है। मारा का गिरा के भाई, कि तो उनके कह दे आपस हम वो करें, बांध छान ले अब आपस में। मार और दिन जे तो ओरहान दे हैं। ओरहान आए तो देख ले। तो कोनो नो गोड़े का है? हाँ, कोनवा गोड़ जा रहा, कोनवा जिन गोड़ा, पहले खेतवा गोड़ा। अच्छा। हाँ, 3 बीघा हम बेरन डारे क्या है? तो ठीक है, कौनो बात, जाई पेड़वा देख के आई एकदम। हाँ, देख के आवा, नहीं तो तोड़ ली ही। चला ठीक है, जाते हैं। हाँ। कहा पेड़वा ही है यार, नाना कहत रहे। हाँ यार, अमुआ दिखात तो है, तो का है? चला, एक चढ़ के हिला ली। हाँ यार, एक चढ़ जाई। चढ़ गए भैया। अरे बड़ा माटा है, काट डाला था यार। अरे मुँह ना दिखाता है यार, हम माटा काटा था, हमरे नानो पता ना कौने बगिया में भेज दे हैं हमका। का बताई? हाँ, हो गिरा तो दो चार आम लागत है। बस ठीक है, भाग चली। कबे लौंडे, कौन है अमवा तोड़ता है? के है भैया? तू की है भैया, ये बतावा। अरे हमरे नाना क पेड़ आई। तोहरे नाना क पेड़ ना होता, रुका फोन करता है भाई, तोका हमरे नाना भेजे रहे भैया। रुका चपवाई तोका भाई। ये भैया फोनवा कहाँ करता है भैया? रुका करता ही। हमरे नाना ला लगाए थे फोन भैया। हेलो। हाँ, हेलो। हाँ सागर यार, तोहरे के देखा, पेड़वा में अमवा हिला लेता है, आवा तो जल्दी आवा, नहीं भाग गए साग। हाँ, एका पकड़ा तई, रुका, आवे दे, नीचे आवे दे, रुका, एका सारे पकड़ी। जा सारे, हमरे नाना भेजे रहे। रोक, रोक पहले। कै आम तोड़े दिखाओ। नाना भेजे, भाग जा। रोक पहले, रोक, रोक। भाग जा, ना मरबो। आवे दे, आवे दे। ए नाना आता है। नाना हो। कहूँ ना आए, रुका, आवे दे। या, ये देखा ही नहीं, नहीं। ये भाई, हमरे नाना भेजे रहे। और नाना तोरे? उठिए, बैठा रहे नाना। के है नाना? नाना, पकड़ के बैठा। नाना भेज रहे हैं। ये भैया। बैठा का? ये भैया, नाना भेज रहे हैं भैया। मारे का पहले। ये भैया, नाना भेज रहे हैं भाई। मारे का मार। नाना बुला ना भैया। कौन नाना है भैया? अब उठिए, बैठा, नाना बुला। भाग जा यहाँ से, भाग जा यहाँ से। दोबारा दिखाना पड़े, भागा यहाँ से। नाना को तो वो अपने। अब बता दे हजार। हाँ, ठीक है। दोबारा पेड़ में दिखाना है, बोकला निकोल ले कहा है। इतना आम गिरा दे हैं यार। सब गिन ले, आप ले चला घरे। चला बिना सब। नतिवा के भेजे अपने अमुआ खाए, पता नहीं कौने बगिया में चला गा है, देखावे ना भवा, पता नहीं कौने हाल में, कौने में नहीं। चला आवे जा, खाए जा, गदेल हैं। अब तो नई नई कहानी चलती नहीं है। हमका ससुर बोझे लादे का है, कहे लागे एक रोज पूनम के बाबू कि दिन जाए मा देर किंचो न लागा जमाना। ए नाना। अरे का भा भैया, का भवा? ए नाना। का भा नाती? एक जने मारे भैया। कौन आम मारिस हमरे नाती के? बतावा। पता ना। चला ओका देखी कौन आम मारिस। एक जने सागर, सागर ने मारे। कौन आम मारिस? पता ना। इतनी बड़ी हिम्मत कैसे मार दिस हमरे नाती का? बैठ भैया, बैठा। चला भाई, बतावत ही हम, तुरंत देखत ही ओका। चला, चला देखी तो। या बाटे बाबू, नहीं, नहीं। तो हो, काहे मारे भाई? पेड़ पे चढ़ के आम तूरत रहे। अरे आम तूरत रहे भैया, नाती है यार, सब जौन है गाँव देश के गदेल हैं, मान ले, अरे खाए लेन तो कौन बड़ी बिगड़ के तो है। ना खाए, 10 ठी खाए हैं। बड़वार, बड़वार मनई है, कम से कम इतना तो समझे के रहन तो का। पेड़ पे चढ़ के हिलाए हैं, रोका का नहीं। अरे हिलाए लेन, मान लिया चार ठी आम खा लीस, नात यार, ना गाँव घरे के रिश्तेदार है, तो एकदम समझे के चाहत रहन है। अरे तो तू बतावा, ओका मिल के मारे, तो इतनी बड़ी हिम्मत मार दिया तो। गिरा परा बिन लेते चढ़ के हिलावे लागे। बुलाओ अपने बाबू को तो बताई, हम उनसे कितना दिन से बात चलत किया है। ला फोन कर भैया। घरौटन संबंध चलत है, बतावा तू हमरे नाती के मार देहा। बुलाओ ती बाबू, बुलाओ। इतनी बड़ी जबरदस्ती है। हेलो। हाँ, आवा यार, हियाँ देखा ना, ये तोरे पेड़ वाला है। कहाँ हो? आवा जल्दी आवा तू पहले। बाबू बुलाए, यहाँ आवता। आवे दिया। वाह, वाह भैया। मिला इनसे। अरे मंगरू भैया, पा लागी। भैया खुश रहो। ये बतावा, हमार नात आवा रहा, तोरे पेड़ में पठाई दिन, हम चार ठी आम खाए के का? हाँ। बतावा, तोरे गदेले मिल के मारे न काई कौनो भलमनसिया? हमार जानता काहे मारे नहीं? हाँ? बहुत गलत काम करे हैं। उ अमवा तो अमवा या, कलवा तोड़ के बहावत रहे, तो कलवा हमका दिया रहे बोकड़ी के बरे, हमके बोकड़ी के खवाऊ। अरे नहीं, गलत बात यार, बतावा, एक गदेल आ, गाँव घरे के रिश्तेदार आए, नाते रिश्तेदार है, तो उसको बांटे के चाहिए। अरे भैया, अमवा सब खा लेतन, मुला कलवा तोड़ रहे, बोकड़िया मार खाओ खाए। काहे कलवा काहे के तोड़्या हो? हैं? कलवा ना तोड़े दादा। हाँ यार, बतावा, जो ना जबरदस्ती बात। हैं? बोला ये बोकड़ी खवाए। अच्छा, चुप रहा, चुप रहा, अब ना मरिया भाई। ये कौनो बात छोड़वा तो है सबके। अरे तो गनीवा से लाठी उठा के मार दे तो खोपड़ी खोपड़ी फाड़ दिया लड़कों में। अरे ऐसे कैसे मार देंगे भाई? ये? गाँव भरे में नात रिश्तेदार एक खियाओ तो सब रिश्तेदार होते हैं। नहीं बाबू जानता है? हाँ। गिरा परा खाए ले पेड़े पे चढ़ के तूरत है आम। कहो कोई ऐसा गलत काम करता है यार? पेड़ रखाए ही चढ़े के बारे ऊपर। अरे पेड़े पे ना चढ़ा जाए का, जो ना मनई पे चढ़ा जाए? भगवान जब आन्ही चलाई तो खाते हैं। अब भगवान काहे का आन्ही चलाई है तो काहे बरे जो नाटे वो आम खाए? सीजन में आन्ही आवे। अरे नए नोखे की नात आवा राम के जा जो नाटे उनके भैया पेड़वा में तोड़ के खा ले। अरे एक दाँय पूछ ले कर। हम तो भाई मारे नहीं। नहीं भाई, अब जो नाटे ये मारपीट वाला काम ठीक नहीं, नहीं। चला ठीक है, रोक दे बे, मारे तो लाठी से मारे, उस हाथे से जिन मारे बस। ये कौनो बात हो रहा बाटे? हाँ। चला ठीक है बाबू जा। लड़के के मेरे हाथ चोटाई क्या? हाथ से मारिस? ओका खर्चा बर्चा के दिया, ता ओका मलहम पट्टी कराओगे। अरे बतावा, नहीं नोखे हमरे नाती के वहाँ जो नाते मार दे, नहीं कौनो भलमनसी वाली बात ये आटे। पैसों दे बिन जाइए, हाँ? पट्टी करा दी, हाथ से चोट आई गया हमारे यहाँ। तू जा पट्टी करावा। ए, मार, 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 बाबू, मार। अरे, इधर चला ना यहाँ से। मार ना होए। लड़किया बच्चा है, मारे के ना चाहे, गलत तो करबे भैया, हम बोला चला ठीक है, जोन होए देखा जाए। चला ठीक है बाबू, हम जाते हैं। जा। ठीक है, चलिए, चला। जाने ना, चला ठीक है, जोन होई गया, तोन होई गया, वो जानत नहीं रहे कि फलाने के नाती हैं। अब उनका जोन है मारपीट वाला काम खतम होई गया, चला उन्हों तो समझाए दीन गया। नहीं, हम जाते अपने घरे ना। नाही जिन जा घरे भैया, कुछ ले दे ले है तो जाया भाई। हमका कुछ ना चाहिए। अरे नहीं। ना चाहिए, ना तेल चाहिए, हम जाते घरे। नहीं, नहीं। अरे, अरे जा जिन भाई, ऐसे क्यों चला जा?